हे बड़की जिज्जी, बड़की जिज्जी हो, हे हमार बड़की जिज्जी, उठा ददई, बड़की जिज्जी। हाय रे मोरी ऊपरा वाली माई और निचवा वाली दादा, ये देखाओ हमरे बड़की जिज्जी का, कहीं ना चलू तो जगाई हो दादा, और यहाँ से सोवत यहाँ कि इनका तो कौनो चिंता ही ना है ददई। जिज्जी, अरे हे हमार बड़की जिज्जी, सुनो दादा। अरे जा भवानी पर जाए, तुहका कब्बस बड़की जिज्जी, बड़की जिज्जी बलावत हई, और तुहार काने मौजिये नाई जात बाय। अरे हमार जिज्जी जल्दी करो, चलो अमवा बीने चले का है। अरे के हुए हो, के हुए? अरे बूढ़ा हमई होई, हमई। अरे ये बड़की जिज्जी बलावत रहन कि आवा चला चली अमवा बीन लाई, आज रतिया का आंधी आए रही ददई। अब एक तो यस सोवत यहाँ घोड़ा बेच के कि का है बताई। नाही तो और सब भतार काटी न बहरे भीतर जइहाँ और सब बीन बीन जल्दी जल्दी बढ़िया बढ़िया आम लेहे अइहैं। और बड़की जिज्जी काने अवजिए ना जात भाई कि जगावत है, उठी आए जल्दी से। अरे देखा रहा, देखा इनका, देखा कैसे घोड़ा बेच के सोवत है। इनका तो कौनो गति न गम मनाए। बताओ कितना तक गोहराई, इनके काने जाओ कहाँ आवाज गए हुआ है को। अरे हटिया, अरे हटिया गजाननवा, उठ रे मटकी घौलारवा, उठ। देखा छो, या सोवत बा, जैसे ही कुंभकर्ण के खानदान के हुए, और कानी कहाँ से फाट पड़ी हमरे घरा मा। अरे का बताई अम्मा, ई बड़की जिज्जी कहे नहीं कि एकदम भिनौखइन हमका जगाए लिहू, चला अमवा अमवा बीन लाऊ, और अंधिया पनिया यस चोल लगाए का रहा कि काव बताई, पूरा हरे आम गिरा होए, लेकिन देखत हयो, बड़की जिज्जी उठती ना आया है। और राम दे बतावत ही, अगर चला जाए ना, तो एक बोरा से कम आम नाही मिले, जान लियो। रुका, रुका, अब्बा हम इनका बताई सी। हो, ओ, अबे भाई, सचा फुलाई बारे, क्यों नहीं आ रहे? अरे, के आ, के आ रे, रे? अरे, फुला, मरे, मरे, अरे, बचाओ, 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 अरे, छोड़, छोड़, छोड़। अरे, उठा, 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 उठ, उठ, जल्दी से। अरे वाह अम्मा वाह, कवन बढ़िया जुगाड़ हेरू, काव बताई बड़की जिज्जी जगावे का। हाय, हाय रे माई, हाय रे दादा, दादा, ई का होत रहा रे ददई हमरे साथे? हम जब सोई थी ना, तो हमार नकिया पकड़ के केहू हचकत दादा। अरे का बताई, हम तो ससिया ना ले पावत रहे, जैसे अब जियारा निकल गए ददई। अरे माई, अरे दादा का बताई। अरे बड़की जिज्जी, हम तुका बुलावे आही, अमवा बीने न चलबू? अरे भतरऊ काटऊ नहीं के, जाओ ललकी जिज्जी, तो हमें डरवाए दियो। ई आदत भाई तोहार हमें बिल्कुल ना ठीक लाग। अरे हे बड़की जिज्जी, अरे का बताई जा, वह पंडोहिया के बगियवा में बहुत आम गिरा होए ददई, बहुत यस जोर फरा रहा, यस जोर फरा रहा है, का बताई। और देखन दूर से यस विध नीक लागत रहा ददई, यस विध नीक लागत रहा हमार बड़की जिज्जी, कि तुमसे काहे बताई। अरे जाओ रे, अरे वही अमवा चक्करवा में तैका केतना हम अगुवरत रहन। अरे का बताई तैका ना, हम 1-2 बजे ले जागेन है जाने। अरे तै हमन देर कइ दिहे, बस अँखिया लाग गए हमार, अँखिया लाग गए और बस सोए गए जाने। अरे जाओ जिज्जी, तुहूँ जस बात करत हो। अरे 1 घंटा जिज्जी, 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 जिज्जी करत तोहरे काने जौ कहाँ आवाज गए हुए। ई तो बूढ़ा सुनी न भन्न से दौड़ के आइन कहीं के आए। अब जानत तुमका कैसन जगाइन अम्मा, वो तोहार नकुनवा पकड़ के ना दबोच के दबाई दिहिनी, तब तू जागियो तोहार आँख खुली ही। अरे जाओ बूढ़ा, ऐसन मजाक करबू तू हमरे साथे, हैं? अरे का भुसाई, बनावत बनावत थक गए रे, मोटकी रे, मोटकी रे, मोटकी गौलरवा रे, सुन, सुन, जब कहा तू सुने हुआ। यस हमार बड़की जिज्जी घोड़ा बेच के सोत रही कि का बताई। अरे हाँ, वो 2 बजे ले जागे रहन ना, यही ताई अँखिया जोर लगा के लाग गए रही रे ददई, वही सोई गए जिज्जी। अरे बड़की जिज्जी, यस आम गिरा रहा, यस आम गिरा रहा कि का बताई। अरे मजा आई है जानो कि नाय। अरे थोड़ी और जल्दी आवा गा हुआ ना, तो बहुत आम पावा जात। तै सही कहा थे दखिनाही, वो छोटकी तिवरैया ना एक कठरा एक झौली भर के आम लइके गए है, अपने से थोड़ी देर कइ दिया गा, नाही त अपना सब लाइन न जाए पावा जात, ममा इतना आम बीन लिया जात, यस गिरा रहा बाई, यस विधि आम गिरा। हो, हाँ, इतना हचाका भरे रही ना कि काव बताई। अरे उठावत उठावत उ कांख मारिस ही, लेकिन वही कहीं तिरलोकौ जात रही ही आम बीने, तो वही तिरलोकिया से उठवाइस ही, जानिउ कि नाय? हम तो जवन तेज से डराइ गएन दादा, ई कुकुरे हैया काटे, दहिजरा पुतवे हूँ हूँ बोलत जैसन डरवाए देंगे अब्बे। अरे बड़की जिज्जी, समनवा देखा ददई, समनवा। अरे, अरे भतरा काटी नहीं के डरवाए दिहिस हमरे ददई। अरे हे, चाहे जे हुआ तू बोल दियो, एक बात जान लियो, हम तुसे डराइत ओराइत ना है, जानो कि ना है? अरे ही, तू चाहे जे हुआ, तोहार बोली सुनत सुनत हम कचाइ गए ही। तू सामने आओ, हम तुका हुमुक दी अब्बे, तू सोझ होइ जाओ। अच्छा, तुमही हो मोटका जिज्जी? हाँ, हाँ, हमही होई बड़की जिज्जी। जानो, तू अबहीं कहाँ हमें जानत सही से। तुसे बड़ी चुड़ैल है, तुसे बड़ी। अरे अब तू सामने आइ जाए, देखा, तोहरा ऐसा चुड़ैल तो हमरे पीछे घूमत पीछे, जवन बहुत बड़ी चुड़ैल के दुम बनी यहाँ। हाँ, तो लियो हमरा सुनो, तू का जानता हम केहू से कम हई? अरे, तुम तो हमसे बड़ी भी चुड़ैल लगती हो। हाँ, तो जे केहू भी हुए सामने आओ, सामने आओ। अब्बे जवन बहुत बड़ा भूत बनी है ना, सामने आओ तो बताई। अरे हे जिज्जी, अरे डराए ना खत्म, बिल्कुल डराए कहाँ ना, जानू कि ना? देख, देख तू आँख खोल के, मैं तेरे सामने हूँ। हाँ, हाँ, अरे बड़की जिज्जी, अरे दिया, दिया, अरे, अरे, अरे। अरे चुप भतार काटी, तै वका डरात है, वका हम कुछ ना समझित। अरे हमें ही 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 कह के ना डरवाओ, हम डराइत वराइत ना, हम बहुत खतरनाक है, बहुत ज्यादा खतरनाक। अरे जिज्जी, ओ दिया फोड़त बा, अरे हमारे जिज्जी बा। हाँ, अरे जिज्जी, हम का बताई? लागत बा रे हमार परणवा हप से मुआ के हप निकल जाई। अरे ललका जिज्जी, तू इनका हाथ रो। चलो पंडोहिया के माया हम भी ना हुआ, चलाए फंसा दो। अब लागत बा जियरा ना बची, भुतवा खाए ले रे अपने सबका। याहू, है काली कलकत्ते वाली, तेरा वार जाए न खाली, स्वाहा। मैं भी काली कलकत्ते वाली की बहुत बड़ा भक्त हूँ। अरे नहीं, नहीं, ई बताओ, जौने माँ से हमरे सब अमवा बीनन, कऊ पेड़वा तोहार रहा, तोहार थोड़ी ना रहा, उ तो पंडोहिया के माँ से बीनन हमरे सब। अरे जाओ बड़की जिज्जी, पहली बार सुनत है भूत पिशाच माता जी के भक्त हुए लागे। ओ, चलो, देवा पर के बाबा, चलो, कुरवा पर के बाबा, चलो, बाबा, आ जाओ, आ जाओ, चलो, चलो, ओ, देवा पर के बाबा, आओ, बाबा, बाबा, आओ। अरे जल्दी करो महाराज, इनका मिटाओ, भूत पिशाच हटाओ यहाँ से, जल्दी से मदद करो हमारी। अरे चलो, आओ, आओ, आओ। अरे हे हमार बड़की जिज्जी, बहुत जोरा लगाए के ना हनुमान चालीसा पढ़ा, हनुमान चालीसा। सुने हई हनुमान चालीसा पढ़ के भूतवे भाग जात, ददई भाग जात हे। तै सही कहा थे रे दखिनाही। ओ, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपीस तिहु लोक उजागर। रामदूत अतुलित बल धामा, अंजन पुत्र पवन सुत नामा। महावीर विक्रम बिजरंगी, सूत सिंवार सुमत के संगी। अरे संकट मिटै मिटै सब पीरा, जब सुमरै हनुमत बलबीरा। चलो महाराज बजरंग बली, आ जाओ, आ जाओ, भगाओ इन भूत पिशाच को यहाँ से। हाँ, अरे, अरे, रुको, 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 जात ही, लेकिन सुन लियो, ऐसन गलती फिर न करियो कब्बो। फिर रात कहियो आम बीने ना आयो दूसरे के वहाँ चोरी कई के। अरे ठीक है, ठीक है, निकलो जल्दी से यहाँ से, निकलो। हाँ, हाँ, भुतवा चला गा रे ददई। अब कहियो राती में कान पकड़त हई, आम साम बीने ना आउब। मरत मरत बच गयन रे दादा, जान बची तो लाखों पाए, लौट के बुद्धू घर को आए। अरे चुप रहा वो बहिन, अबहीं पंडोहिया पेड़वा मउरा आम आहे ददई। अरे चलब हम हिलाए दियब चढ़ के, तोहे सब बीन लिहू। रे जय बजरंग बली, जय श्री राम, जय दुर्गा माता, जय हो। अरे जय हो जगदम्बा मैया की।